अब तो उन्हन के भाई से मिलवावे चलत हई हम ना। हाँ, गग्गा। एकदम लाइन में खड़ा रहा। हाँ, गग्गा। चल, हेरा। ए, खड़ा हो, यहीं खड़ा हो। चल, एक होई कि ना? हाँ, गग्गा। तो ये हरा। दू। चल, यहीं खड़ा हो। दू होई गए ना? हाँ। दू होई गए ना? हाँ, गग्गा। अब ये रहते हैं। दू, तीन। आ गए, तीन मिला हो गया ना? हाँ, गग्गा। चल, यहाँ खड़ा हो। यार, खड़ा हो लाइन से यार। एक, दो, तीन मिला हो गया ना? हाँ। अब देख, तोहन के चौथे भाई से मिलावे चलत है ना? हाँ, गग्गा। एकदम बढ़िया से ध्यान से देखे। यार। देख, चार। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। मेरे वीडियो का मकसद आप सभी को हंसना हंसाना है, तो लिहाजा इस वीडियो को दिल पे ना लें। Thank you. अगर कुल मिला, कुल मिला है ना? हाँ, चल। चलो कमाए। शाबाश बेटा। चलो। No, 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 no. देख तो के आओ चाहे ना रे, तोर नाते हम लोग गिर गए। देखत ना, आंसर हो गया, गिरा दे से। गोबरे में बिछलाई गए, तो का करी हम? तो देख का क्या तो मैंने। चला, अच्छा, चला। चला बगलिया, चला। देखी, हमार पेटिया इतना फूट गए। देखी, हमार पैसा इतना गिर गए। चला, अच्छा, चला। Let's go! ए करियो रू, काई खेतारे खेतार लिया चलत हो? तू तो एकदम रह गया बकचोदा। जैसे ट्रेनिया ना सोझा एकदम जात है, पहुँचत है, कत्तो दूरी जाके होता है, जैसे बम्बई उम्बई भर, तो हमनो चले के एकदम सोझा, पैसा इतना नहीं, इतना कमाए के, ताकि हम जल्द से जल्द कटरीना कैफ से शादी कर सकी। हैं? क्या बकवास कर रहा है तू? मरवाएगा क्या? हाँ, तो सही कहा थे, हमहू अमरपाली शादी कर लेबे। चल, चली। कमाए कितना लियावा जाए और अमरपाली शादी कर लेवा जाए। चल, चल। चल बे पहिले के बहिया सब ना देखा लगले। वही कमाए के कि नहीं, चल पहिले। चल। अरे भैया, ई तो जंगल आइ गए। अरे भैया, ई बहुत खतरनाक जंगल आइ गए, कुछ चल बे। चुप रहे, बियाह करे के कि ना? हाँ भैया। कमाए के कि ना? हाँ भैया। हाँ, तो कुल मिला अपने अपने हीरोइन के नाम ले ले, चलत बा। अमरपाली शादी करब। अरे शादी करे। लड़का के बात बता, हीरो के बात बतात हन। हीरोइन के बात। सिंह से करब। हाँ, हम कटरीना कैफ से करब। चल कुल मिला, हाथ पकड़। चल। चलत बन।